अरे हे भला भाई, कुछ जानी पायो कि नाहीं जानी पायो हो? जब घर से निकले चलब तो कुछ ना कुछ बुझौली तू बुझावे लागेलू। खुल के कहो, कुछ जान पायो? जनैबू तब तो जानब। अरे भला भाई, तार करेजवा जुड़ाई जाई सुनते हो। हाँ, ऐसन बात है तो बताओ। अरे जानत हो, अरे तोहरे छोटकू भाई चिरकाहे। हाँ, कौन कांड कइके बैठा चिरकहवा सार? अरे नाहीं जानते हो, टिकुलिया भगवाओ में नहीं खात है, टिकुलिया भागी गई जाने हो, तब 5-6 दिन से, 7 दिन से नाहीं देखात ही। हाँ, ये हमार चिरकहवा खात कैसा है? ये कहाँ सार फंस गया है कुल लफड़ा में? अरे तो का करी हम? ये तो मने तुहा कुछ कही था? हम तो अंदर अंदर खूब खुश हई तू। अच्छा, तो मने की तहार खुशी डलोम ना अमात, हाँ? काहे ना खुश रही? मने चिरकाहू देवरू कितना हमसे लड़ा ना। अपने मेहरारू के टीम टाम में बिजी रहा था हरदम, भौजाई नाहीं देखात। तो दुनिया में केका आपन भौजाई देखाती मेहरारू छोड़ के हो? जौन तू सोचत हो कि आपन मेहरारू छोड़ के तुहे निहारे। अरे मोरी मोरी, हम का निहार? बड़ी भौजाई महतारी समान हुआ था, निहारे कही था। कितनी हमरो वनिया ताक दिया करन। तोहरे वनिया ताका कती हम हई, ठीक करत है अपन मेहरारू ताकत है। बड़ा नीक करत है, हमारा तो फंसे, करारिया फंसे, घबराओ ना। तो तुहे इतना खुशी है, बताओ, भाई हमार फंसी है, तो ई सार कैसे फंसी हो? अरे, टिकुलिया खेते में जाती रही अपने बप्पा के पानी पियावे, और चिरकाहू देवरू जुगुर छल्ला बोर लइके जात रहे हाटे रे बाजार। तभी राही महिया टिकुलिया रोक लिहिस, और देख के इनके लोग रुकी गए। अब टिकुलिया अपन आप बीती सुनावे लाग कि ऐसा ऐसा हमें दिक्कत है। तो इतने महिया जौन दई तारा अपने हई नहीं, दतुला बुआ, वो कही है टिकुलिया, तब भाग जा। अरे मने ऐसा कैसे की है, इतना कह दे टिकुलिया भाग जाए, इतना तो टिकुलिया नाई बउरही रही। अरे अब टिकुलिया का कुल गलती है? तो काहे चली गई टिकुलिया? टिकुलिया अपने माई दादा भाई भौजाई से गुस्सात नाई गई, उनके लोग के चाल चलन के नाते वो भी कचाई के गई। टिकुलिया कहे कि जो एक दाई बियाह देखा कैसे दादा हमार जात है सपराई कई के, तो फिर 4 महीना चुप मार लेत है, वह हाल भाई वो रहा। ई तो हइये है, जब ओकर बियाह गौन नाई कहूँ पटरियात रहा, तो रोजे इनके लोग का थोरे थोरे हेरे के रहा। हाँ, और इतने महीने टिकुलिया इतने नाई, 10-10 दाई, तू नाई सुनत रहो कि 10-10 दाई लड़के कुल दिया खाया है, तो मर्तबा का दिखाई गया है, तो कुल कह नाई नीची। यह कुल बतिये परा बीच। तब तो चली गई, तो चली गई, तो काहे चिरकावा मुँह में ना आवत हो, गई तो गई। और दतुला बुआ का करें? तू और पाथ हो, फंसाई देबू घर भरे क हमरे। उनके घर का मैटर रहा, उनके घर का बिटिया गए। अब चलबू तू दतुला बुआ फंसावे, भयो हमरे चिरकाहो का, नाव ना लियो कुल मेर के। हाँ, जात रहन बाजारे, रोक ले थी और सुनावे लागत उल्टा सीधा खबर। ए, बहुत गुर्राव ना, जाने कि नहीं, हमार मर्द हो, क्या नहीं अपने मर्द से बतावत कौनो बात। हमें हमारा बताए दिया ना कि राही महिया जात हो, कहूँ के नाव निकर कहीं रोकिन सोकिन, तो टिकुलिया के बारे में जबान ना खोले। कह दियो हमार वह घर है नहीं, नहीं हम कुछ जानी था। ये तो बात सही है, बताई दियो तो ठीक है, नहीं क्यों खोदत तो हमहूँ हुकारी भरित कि कहाँ गबाऊ, कहाँ गा, सही बात है। वह तो कही थे, हमारा तो बताई था कि तोहरे भाई फंसा हो हम। तो यह कही कि बताओ, इतना हुकारी भरत रही हो, नहीं बताए हमार भाई फंसा है। तो गौवा भरे में हल्ला है का, चिरकहवा फंसा है? नहीं, अबहीं हल्ला वल्ला नाई है। छोटकी काकी गए रही कटहर तुरे पिछौर कलंगिया, तो दतुला बुआ फोने पहिया, टिकुलिया फोन आ रहा सुनती रही। तब टिकुलिया दतुला बुआ से कुल बतावती रही, कहती रही, "ए बुआ, खेतवा गए रहन अपने बप्पा क पनिया पियावे, तो तोहरे लोग से अपन दुखा गायन, तो तोहरे लोग कहो भाग जा टिकुलिया।" अब बुआ नीक करन भाग आयन। तो यह कुल छोटकी काकी सुन लिहे रही, गए रही कटहर तुरे फोनवा पहिया। नहीं तो हमरे लोग थोड़ा जान पाइत कि हमें चिरकाहे देवरू दतुला बुआ का अपने हाथ है। तो इनके लोग गलती की है, वो अपन दुखड़ा सुनावत रही, सुनावत एक किनारे, का करे इनके लोग ये कुल कहे गए। तो वह तो कही था, फंसे हैं, फंसे हैं, बहुत बुरा फंसे हैं। बड़ा घमंड होई गया है हमरे चिरकाहू देवरू के। बियाह का आए रहो, नहीं, नहीं, बहुत भूजत रहे हम। अब आपे उतरा। ए, तू तो फूला नाई समात हियो, निहाल हियो। मने भाई हमरे गला फंसा हो, तुहे तना मजा मिला था। भाई मार बहुत भाई भाई करत हो कहियो, बंटवारा हो जाए, आधा उनका हो जाए, आधा तहार हो जाए, बड़ा भाई वाला बना हो। तो दुनिया के रीति है, कौनो नई बात है का? सबके भाई भाई में बांट हुआ था। तू नाई कबो सुनबो भाई बुराई। सुने लायक रहा तो काहे नाई सुनी? तब यह कहा तू तो सुनित नाई है, सारे गलती तो है ही है, वो कहाँ हाँ भर ही नाई रहा। अगर गए केहू के बहन बिटिया मैटर मा हाँ हाँ भरे। अच्छा, तू बहुत होशियार ना बना हमसे। हाँ हाँ नाई भरी ना, टिकुलिया का इनके लोग भरी ना, तब भागली है। ऐसन तो है नाई सकत, बड़की जज होई गई हो तू। जान पड़त है जैसे तू रही वहीं खड़ी नहीं, जौन ऐसे कह देती हो। अरे भाई सुनो, कानो कान छोटकी काकी सुनी के आई है कुल, तो कुल झूठे हो का? अच्छा देखो, तू चिरकहवा से कौनो बात हुमासेव ना, जब तक और कौनो पेच से बात कुछ आगे ना बढ़त, तब तक तू ना वसे कुछ कहे जाओ। अरे मने हम का करे कहे जाई? हमार बहिनिया मुइली वैसे खौरियान बा उनके ऊपर, कहती मने सबका मरद कैसा, हमार मरद देखो, दूसरे दूसरे के मैटर में फंसी जात है, मुइली खुदे वन्हा लाई दैली देखा करो। तो ठीक है, चिरकाहे के मेहरारू हो मुइली, उ लाई दैली, ओकर अलग बात है, तू ना बीच में कुछ जाए सुधारे चिरकाहे के। वह वाली हाल है, गाँव ही है, अपने मन से ना आएगा भाई खबरे। जान पड़त है केतना नीक काम तोहार भाई करे हो, भाई भाई करे हो। यही मोटरसाइकिलिया महिया 200 का पेट्रोल डराए रहे, फूंक डारे दौरी दौरी। कौनो खोज खबर तहार लिया था कि तोहरे आटा था कि नाई? आ होई अपने परिवार में खुश है, खोज खबर लिया है ना लिया, संतोष का फल मीठ हुआ था। चली खोज खबर लेवाई जबरदस्ती कही कही, जब ओकरे सारे के नाई दिमाग है। खूब दिमाग है, खूब दिमाग है, आपन पैसा बचाए रहा था। मने जौन मेर का दोदी दोदी हमसे तू बतकही करत हो, जान पड़त है जैसे हम अपने कुल मैटरवा छाप के तुहे सुनाई था। जब पूछ ले बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी से, एक कह जबान जो कहत होई बेसी तो कहो, हम अपने आप से कोर जोड़ी नाहीं तुहें कुछ बताई था, जवन सही है तवन कही था। और इतना ना जानो, ऐसा जुगुर छल्ला बुआ से बहुत हितान है, दिन रात जाए जाए वनही घरे बैठा था, ना लला बाजार करावा था। तो कहा भई यार, अपने सग्गे पटीदार हुआ, हमार बाबा, जुगुर छल्ला बुआ के बाबा, दोनों जने सग्गे भाई रहे। अब हमरे बाबा जियत हैं, जुगुर छल्ला बुआ के बाबा मरि गए, तो भए बाबा एक्के ना। अब एक कोख से हमहू चिरकहवा भा हई, तो सग्गे नाई होई, तो वनहू सग्गे घरा में की हुआ। हुआ तनी बीच गउँवा में बनि गए वन का तब, हाँ, जौन मेर का बात करत ही। अरे नाई जानते जुगुर छल्ला फंसी ही। अरे यार, ऐसे सीधे नउवा का करे जुगुर छल्ला ले लियो, अगवा बुआ लगाई दिया करो। बेहल थोहल ही, तोहसे जमीन आसमान का फर्क है, इतनो बड़ी हुआ। वह मने जुगुर छल्ला बुआ फंसी ही जाना। तो वह काहे फंस गई? ई घर घर गउँवा गउँवा कैसे, हमें लागत है टिकुलिया फंसावत बे का, सबका जान जान, गलती अपना कइ डारे ही अपना बचक नाते। अरे जब खेतों टिकुलिया पनिया पियावे गए रही तो कहित नाहीं चिरकाहे देउरू जुगुर छल्ला बुआ के ले जात है बाजार करावे, और वहीं दतुला बुआ पहुंच गए रही, वो बुढ़ऊ पानी पिया लौटती रही, तो तीनों जने यहाँ इकट्ठा होइ गए, और हरामजादी कुल टिकुलिया कहिस इनके लोग से। तो जुगुर छल्ला बुआ तो इतना बउरही नाहीं ही कि कुल काम में जइहें टांग उटियाड़े कहिए भाग जा। कहे रही दैंतारा अपने दतुला बुआ दतवा चियारे रहत ही हरदम। और जौन चिरकाहू बउरा है हम वहाँ बाए रहत हैं, बत्तीसों दांत बहरे बहरियान देखात है। एक सुतारे कहो सब कहाँ जान परे कितनी सुंदर ही छिछियावत हिउ, आपन रंग रूप नाई देखि पावत हिउ। लाए लाए कान कितना क्रीम पोताए डारेन लेकिन रह गई वैसे। हे तू बहुत गोरहर हो का? हाँ? तू बहुत गोरहर हो? करिया तू रहो तब हमार बियाह तुमसे भा है। तो हमहू जानी से जब हम करिया रहन तो करिया बिटिया से भाई। हाँ तो चुपाई मार ठाड़े रहो। जिंदगी भर बियाह भए इतना साल होई रंगे रूप निहारत हो। अरे सबका इतना छिछियावत हो हरदम तब कही था। हाँ तो हम छिछियाइत ना, जैसन जे है तैसन तेका कही था, जाने कि ना, सुना के सुना। जानी से बिना पूरा बात सुन ली है तू, हम आगे नाहीं बढ़े देबू। तू हो कोइली, नाहीं सुनब तो तू कान खाए डरबू। हाँ तो काहे नहीं, केकर मर्द नाहीं सुनता, हाँ? हमार कहे के मतलब पूरी बात जान लो, जानो? तुम जरूरी है जानबो। बर बाजारे हरदम घुमा करत हो, कहूँ कौनो मेर के कहूँ के खो दे दी, उल्टा सीधा हुंकारी भर के चला आई, बस जाने रहबो तब निकल देबो वहाँ से। हाँ तो जुगुर छल्ला बुआ कौन हाथ रहा? भगवान तो दतुला बुआ कही कि भाग जाए, भाग जा रे, भाग जा टिकुलिया से अच्छा और कोनो रास्ता नहीं है। और जौन तोहरे मुँह मौनू भाई वो है चिरकाहे, वो कहा था 12:30 बजे रात में भाग जाए टिकुलिया। ये तो सारे फंसे वाला काम कुल करते गए, का करे टाइम साइम बतावे लाग। और सबसे बड़ा गलती तो दतुला बुआ की लफ्ज कही नहीं रहा, कुल जबान मुँह से उठे गई निकारे। और दतुला वो का कही जुगुर छल्ला बुआ? ओए तो हूँ हूँ हुकारी भरे रही खाली। अच्छा, तो एकर मतलब जे हुकारी भरे रहते हू दोषी होई गए। वो तो बहुत होशियार अपने बनैली, हमार तो जीव जुड़ा था। हाँ, हाँ, जेका जेका तू देखे जरती रही, ते ते फंसी गए। हाँ, ऐसो का साल हमरे लिए बहुत नीक है, हौसला वाला खबर सुनात है कुलवर से। हौसला वाला, जाओ खूब हौसला जाए थे सुन सुन। हाँ तो है, हाँ तो है, कहीं कहीं हुकारी भरी। और इतने नाहीं जानत हो, यही बीच में कोर्ट मैरिज भा। जुगुर छल्ला बुआ, दतुला बुआ, चिरकाहे दौरू सभा करे गवाही दिया। टिकुलिया कहिस कि जतो ना आएबो तो तीनों जन का फंसाई दिया। अब भाग दिया निकल लो। अब अरे नाहीं जाने हो। वाह, वाह, इतना, इतना खेला होइ गया, हाँ? हाँ, और दतुला बुआ यहाँ से जब निकरबे रही जौने दिना, वही दिना झूठा बहाना मारी कि हमार पेट झरा था। ओकरे बाद कही चल चिरकहवा हमार पेटवा देखाए ला। अब चिरकाहे देवरू यहाँ से अन्ना लेके गए, राहिन जुगुर छल्ला खड़ी रही, वनहु बैठाइन चल दीहिन। अच्छा? हाँ, और जब कोर्ट मैरिजवा भा है, और वही के दूसरे दिना तुरंते नेपालवा में लइके मर्दा भाग गए। फिर नेपालवा से ती कागज वागज बढ़िया कोर्ट मैरिज के बनी गया, कोनो डरे ना के गुजरता में समय है लइके टिकुलिया। कहो, और टिकुलिया घरा वाले तो नाहीं जान गए कि जुगुर छल्ला बुआ, दतुला बुआ और चिरकहवा खात है? नहीं, अरे सुनो तो, बहुत मजेदार बात पकड़ायो। अरे गए रहे यही बिचवा में थाने पर, टिकुलिया माई, टिकुलिया दादा, टिकुलिया भैया, टिकुलिया भौजी। हाँ, बताओ, ऐसन ऐसन कांडे में फंस गए हैं इनके लोग कि तीनों जन के हो जाए जेल। अरे तो सुनो, कुछ नहीं होए पाई। वो कैसे हो? अरे जैसे टिकुलिया माई दादा भाई भौजाई गए थनवा पाइया, तैसे पुलिसवा कुल मेर के बात बात कही कि ही जौन करे के चाही वका कानूनी वाला। हाँ तब? बस इतने पहिया दरोगवा कहिस, "ला लड़की का नंबर दो।" अब टिकुलिया नंबर दिहिस ओकर बपवा। और जैसे दिहिस तैसे टिकुलिया लगे लगाइस। अब नेपालवा में होता नहीं नंबर वाला आगे गुजरता हूँ, बैठी रही, बस लाग गए। तब? तब का? तब टिकुलिया कुल बताइस कि 10-10 लड़के देखे आ रहे, 10 मरतबा बियाह तय भरा, कुल मिला कहीं नाई नीकी बिटिया, बियाह कटि कटि गए। तब? तब का? तब कहिस, "साहब, हमरे दादो के गलती है, हमरे भइयो के गलती है, एक दाई बियाह देखा जा, 4 महीना सन था।" बस इतने वहीं दरोगवा कहा था ना, दरोगवा कहा था, "तब तुम ठीक की।" बोलियो। हाँ, कही टिकुलिया, "साहब, अगर हम ई कुल करम ना करी तो हमरे माई दादा भाई भौजाई हरता रह जाता हमारे बियाह, और लड़के ऊपर से ना हमें पसंद करत रहे, कहाँ करिया ही, पढ़े लिखे ना ही।" अरे तो अब तोहरे इतना भागदार के थोड़ा ना है जस तू हम पाए गए। हे बहुत बोलो ना, बहुत भागदार है हम ही जानी था, अपन बड़ाई अपना करिया ढारा था। तहार का मतलब समझी था कि मैंने तुहू करिया रही, टिकुलिया का ई करम करे पर तू बियाह का आई, बस समझी था कुल तहार। अच्छा तो ठीक है, अब जान सुन गया ना, अब हम चले तो जाई बजरिया होई आई। हाँ, दाढ़ी बनावे वाला मशीन लिया, खबर सारा फिर खत्म हो जाई। ये मोरी मैया, जान पर दाढ़ी बनावे वाला मशीन कैसे लूटा हो परा है, गैस सिलेंडर होई गया का? अरे नाही, उ लावत है पितरिया वाला तो बड़ा किल्लत रहा था, कुल लोग लिया था। हम कहे रहन हमार लाके ठू चोरवाए रहो, प्लास्टिक वाला नीक नाही होत। और बराबर बाजारू लगावत नाही, कबो कबो खोला था तो भीड़ हो जाता है। अच्छा तो सुन तो लियो, ये कैसे छुटकारा पाइन कुल? हाँ हो, हाँ, मेन टॉपिक ये सुनबन के तब। तब का? तब हरियन से पुलिसवा कहिस कि का बोले, लड़की बहुत दुखी थी और तुम लोग ऐसा ऐसा उसके साथ करते हो कि यहाँ थाने तक आ जाते हो। अरे हिंदी में ना बताओ, वैसे देहाती जैसे बोलती वैसे बोलो। हाँ, जा पर कितना सुतार बोले, नहीं बोल के बताओ थी। तब का, तब टिकुलिया टिकुलिया के भाईवा का दादा का महतरिया भौजइया धमकाइस पुलिसवा। कहिस भाग जाओ यहाँ से, नाहीं तो लड़की अगर फंसाई दी उल्टा तो जेली में जाके चक्की में आटा पिसबो सब। लड़की नाबालिग है, 18 से ऊपर ही, अपने जिंदगी में खुश ही। थाने पर आवे का कोशिश ना किहो। तब का, तब तो चिरकहौ क बला टला है, मौज करे। बहुत खुश ना हुआ। अबहीं का पता टिकुलिया जा अपने ससुरिया, और ना वहाँ बसारा लागे, सास ससुर कुल वहाँ के देवरान जेठानी सब है, नंद नंदोई, जौन केउ है, नाता बाता साथ सब है, निकाल दिए तो। अब भाग कहीं आई टिकुलिया, तब कोर्ट कचहरी में मामला होई, तब दाब जइहैं, घबराओ ना इनके लोग। अरे तो अभी के लिए सब कुछ शांत है ना, कवन डेरा है? वाले डरे ना है, जाओ तू दादा, जाओ तू अपने भाई वाई बुराई ना सुनबो, जाओ। जात है ये है, लेकिन सार बहुत गलत किहिस। चिरकहौ उरकहौ बुआ उआ के कुल मा परहिंग नहीं रहा, फंसाए तो सकते ही टिकुलिया कब्बो। हमार तो जीव जुड़ाई गा है। अब होई चिरकहई दोनों परानी के बीच में हुम्मी के हुम्मा। मजा आई जाई।